बहिनी बनवारी के माई, तोहरे बड़कऊ नाई देखाती हैं, कहाँ हैं? होइहैं बहिनी कहूँ, अपन वही बिटिया लेके कहूँ परी होइहैं, हम का जानी। जब से हमरे घरे में गोड़ डारे हैं, हमार कुछ बिलाते चला जात बा। हाँ बहिनी, बात तो सही कहत हो। जब से तू बियाह किहे हो, बड़की पतोह आए बा तोहार, तब से हमहू सब देखत हई कि तोहरे आगे नाय बढ़त है, पिछुए जात है। अब का आगे बढ़बे? तंचित काम काज वो तोहार बड़का बेटवा करत रहा, वो को तोहार पतोह खाई लिहिस। अब का आगे बढ़बू बहिनी? छोटकनो जने यहाँ दिन भर देखी तिहार वाहर घूमत हैं, वही बड़के भाई के ऊपर अपन उनहू घमंड रहा, उनहू नाय बाटे के रुपया कहूँ से कमाए धमाए। उहे बात बा बहिनी, उहे बात। जनबे करत ही, जब से आई कुल तो कुल रहा, हमारे बेटवा खाए लिहिन। अब बहिनी उनका हम राखब नहीं अपने घरे में, खेद देब, अपन जाए वहीं अपने नैहरे रहें। हमार उहे छोटकी पतोह रहे, छोटका बेटवा रहे। इहो तो ना बाटे बहिनी कि उन्हों के बेटवा ओटवा भगवान दे हैं, कोई के लालच राखे रही। एक ठी बिटिया बाटे राखे रही बहिनी, चली ओहू के बियाह गवन करी, जनबे करत हो। तो बहिनी हो, इतना उनाए हम है कि चलब उनके बियाह गवन करब कुल, जाए वहीं अपने अपने नैहरे रहें, और उनके नैहरे वाले करिहें धरिहें। नाही बहिनी, सही कहत हो, सही। का करबो? कहाँ तक का तू बियाह गवन कुल करबो? केउ ना तोहरे कमवैया, ना धमवैया, कहाँ से करबो तू सबके बियाह गवन, कहाँ से तू सबके खर्चा उठैबो बहिनी? उहे बहिनी, उहे के मारे आज ये अब्बे हम उनका निकारी थे घरे में से। ये चुगलाही काकी का करे हमरे घर आए हैं, ये जब आवत ही तब कुछ ना कुछ झगड़ा लगावत ही। लागत बा आज फिर हमरे बुढ़िया का कान भरे हैं। ए बैठा बहिनी, जब से आए हो खड़े न हो, खड़े खड़े कब तक बतियाबू, बैठा। नहीं बहिनी, बैठब ना, बहुत जल्दी में हई, जानो। ए तो ऐसन जात रहे है बहिनी, उहे उनके खिया, पड़ोसिन खिया, तोका देखेन बैठी रहू है कि तनी घूम आए है। और कहाँ टाइम रहा था बहिनी, जनबे करत हो। तने तोका ना टाइम रहे चुगलाहो काकी, गाँव भर में तो आग लगाए रहा तो सबके घरे पहुँच पहुँच, दिन भर तोका फुर्सत ये रहा था घरे घरे घूमे के। अब बनवारी के घरे आग लगाए है। हे अम्मा, चल तू नहाए ले, तू तो कपड़वा धोए लेइत, हमहू धोए धाए कपड़ा उपड़ा नहाए वहाए के खाए लेइत कुछ। का कहू मोटका, हमारे जब मन कहे नहाब धोइब। जब से हमरे घरे में गोड़ डारे हो, तब से हमार कुल पनपत नाय बा, जान लिहो। और हमरे घरे में से आज निकर जाऊ, बस हम इहे इतना कहे चाहत है और कुछ नाय। हमारे बेटवा खाए लहू, जब हम तोहरे बिटिया खर्चा ना थाम पाइब। जानती हो, केउ कमाए के खियावे वाला नाय बैठा बा। हे सासू अम्मा, ई कैसे बोलती हो? जैसन सब जने खाबे, वैसन हमहू खाबी हम एक रोटी। अब तो जब से इनके पापा गुजर गए न, तब से हमार बहिनी दूधो उधो नाय पीती नी अम्मा। हे अम्मा, हे अम्मा, बहुत जोर से भूख लाग बा, बहुत जोर से, चला खाना दे दा। हे बिटिया, जा चाची हैं न, जा चाची हैं न, मांग ल्या। हे मोटकाया, कह दे कि खाना पानी नाई खाए के बा। अब ही लागे हमरे घरे में से निकरिया, चाहे तहार मना होए नैहरे जा, और चाहे जाए अपन कहूँ भीख मांगा, अपन कहूँ मांगा खा जानियो, लेकिन तहार या तोहरे बिटिया के खर्चा हमरे घरे में नाई बा, और ना उनके दोनों जने के खाना मिले। जानत हो हमरे घर में केउ कमवार धमवार नाई बा, वो तो हमार बेटवा कमात धमात रहा, वो तो खाई लहू मोटका जब से आओ। हे सासू अम्मा, ऐसन काहे कहती हो, हम काहे खाई लेब केहू का? भगवान के प्यारा होई गए रहन सासू अम्मा, यही के नाते भगवान उनका बुलाए ले हैं। भगवान के प्यारा होई गए रहन है, ए तो कुलच्छनी हो, कुलच्छनी। हे अम्मा, जब से ये घरे में आए हैं, तब से केउ कुछ नाय कह पावत बा। इनका ही लागे अम्मा अपने घरे में से निकाल दे। हाँ बिटिया, इनका अब आज के बाद ये घरे में रहे के नाय बा, इनके कुल रास्ता बंद। अब जाए अपन अपनी बिटिया के लेके। हे सासू अम्मा, कहा तोरे गोड़े गिर जाई, हम एक रोटी कम देहू खाए का सासू अम्मा, लेकिन घरा में से ना निकारा। हम तो मान ल भीख मांग के खाए लेब, लेकिन हमार बिटिया काव करे, बिटिया काव करे सासू अम्मा, कैसे हम बिटिया के पालब? का अम्मा तोहरे बिटिया के सट्टा लेहे हैं, कैसे पलिहें, कैसे पलिहें? जा, जा अपन पालू जैसे मन कहे। अब भुलाई जाओ, भुलाई जाओ कि तोहरो कौनो घर दुआर रहा। सुनत हो कि ना मोटका? हैं? निकर जा ही लागे। ठीक बा सासू अम्मा, कौनो बात नाय बा, निकर जाब अपने बिटिया के लइके। हे अम्मा, हे अम्मा, चल खाना दे दा, बहुत जोर से भूख लाग बा अम्मा, बहुत जोर से। हे बिटिया, भूख बर्दाश्त कइला, चला, चला आओ, चली जाए मेला देखी आई। ठीक बा अम्मा, ठीक बा, तो मेला में से हमें चाट खियाए दो। हाँ बिटिया, चला, चला तोका वहीं चाट खियाए देबे, खाए लो। ई हमार बूढ़ा, हमार बूढ़ा जिज्जी के साथे अच्छा नाय करती हैं। आज जिज्जी के गिरा दिने आई जब बाटे, तो उनका घरे में से निकार देती हैं। ई अच्छा नाई करत हैं, न बूढ़ा अच्छा करत हैं, न बेटिन। कहो सासू अम्मा, जिज्जी का आज गिरा दिने आइ ग रहन है, तो आज उनका घरे में से निकार दिहू। का कहत हो दुलहिन, उनका घरे में से निकार देहे? अरे कुलच्छनी है, कुलच्छनी। वो जब तक ये घरे में रहे, ई घर आगे नाहीं बढ़ सकत। जैसे आइन है, वही कि एको साल नाई बीता, हमरे मन खतम होइ गएन है। और चारो साल नाई बीता, अपने भतारे के खाई लिही, कैसे राखी उनका ये घरे में? सासू अम्मा, ई बात गलत कहत हो, केहू के आए से केहू नाई जात है, सब अपने अपने करम से जात है अम्मा। अच्छा, तोहका जवन करे धरे के हो, चल के करा, और ज्यादा टिपिर टिपिर जबान न लड़ाओ। आए हैं जबान लड़ावे। सही खदेरुआ के माई कहिस, अब निकार दे, अब सुकून होई गे। का दुखी डारी दिहा तुही विधिना, का दुखी डारी दिहा तुही विधिना। हे अम्मा, हे अम्मा, बहुत जोर से भूख लाग बा, बहुत जोर से। कहाँ बा मेलवा अम्मा, कहाँ बा? ए बहिनी, आवा, आवा, अब्बे चली थी मेलवा में बिटिया। जिसने डाला है दुख मेरे आँचल पे, जिसने डाला है दुख मेरे आँचल पे, वही आकर के मेरी खिवाए नैया, वही आकर के मेरी खिवाए नैया। हाँ, उ मेहररुआ जैसे लागत बा रिसियाए उसियाए के घरे में से जात बिया कि ओकरे ऊपर कौनो दुख विपत परा बा। हे मलकिन हे, केस तू रिसियाए उसियाए के जाती हो का? तू के हया भैया, कहाँ से आवत हया? हम रिसियाए के जात हई, कैसे जात हई, तू के होत है पूछे वाला? अरे मलकिन, तनी हम बहुत देर से तोहका देखत रहे है। हम सोचत रहे कि ना पूछी, ना पूछी, लेकिन हमार जियरा मानिस नाय है, पूछ लेहे। अब का बताई, बताए बताए से का होए? नाही तो बतावा मलकिन, अब बिटिया तोहार भुखान बाटे, भूख के मारा रास्ता भर तोहसे खाना मांगत बिया। काहे बिटिया के खाना वाना नाई खियाए रहू? हे अम्मा, हे अम्मा, ये तो अपने बाबू के नाय है, बाबू के नाय। नाही बिटिया, बाबू के नाय कपड़ा पहिने हैं, बाबू के नाय ना हैं। नहीं अम्मा, तू झूठ बोलत हो, ये हमार बबुए हैं। नाही बिटिया, बाबू बाबू नाय हैं। नाही बिटिया, हम तहार बाबू नाय हैं। हम नाय जानित कि तहार बाबू कैसे रहेन है। तो बतावत नाय हो मलकिन, का पता बताए द कुछ तहार मदद कई देई। ला, जब कहत है तो बताए देत है। जानत है, जब से ससुरे में आए है तब से सुख नाय पाए। एक जने हमरे खेती बाड़ी करत रहन, लामे कैसो कैसो दिन गुजरत रहा। अब 4 साल बीता, उनहु गुजर गए। उन्हों गुजरे भैया 1 साल होइ गया, तब से खाए बिना सब जने मरे लागत। हमार बूढ़ा कहिन, "तुहिन गुनहगार हऊ, तोहरे न जाती हमार बेटवा मरा, घरे में से निकार देही।" तो वह हम बिटिया के लइके निकरी है जात है। अगर कहूँ भीख ऊख मांग के पेट ओट जियाए पाइब तो भैया जियाइब, नाहीं तो अपन कहूँ तारा इनारा लइ लेब। का करब? अरे तो मलकिन, ऐसन ना कही जात है। यह स्थिति में आदमी अपने नैहरे चला जात है, अपने औरो कौनो रिश्तेदारी चला जात है, अपने ऐसे ऐसे 2-4, 6-6 महीना रह रहे दिन बिताई लियत है। नाहीं भैया, नैहर हमार वह लायक नाय बा। अच्छा तो मलकिन, चला हमरे साथे हमरे घरे। हाँ, हमरे घरे चलबू, हम तोहका नौकरी देब, अपने घरे काम पे लगाई देबै। ठीक बा भैया, कहत है तो चला। हे अम्मा, हे अम्मा। का है बेटवा? का है अम्मा अम्मा करे है? अब ये के है? लिया के लइके आवत है माई बिटिया कहाँ से? हे मलकिन, हम काम हेरत रहे है, त हमें रास्ता मिल गएन। कहने चला हमरे घरे काम बा, अपने घरे तोका लगाई देब कामे पे, त काम करावे ताई लिया के लावत हैं मलकिन। हमरे घरे काम बा? हमरे घरे कौन काम बा जौन लिया के लावत बा? कहो बेटवा, अपने घरे कौन काम बा? ए, बर्तन माजे के रहत, झाड़ू लगावे के रहत, हम अकेले ही कइ लेइत है। हे अम्मा, तुहिन तो हमें सिखाए रहू है कि बेटवा हो, केहू मजबूरी रहे, केहू गरीबी रहे तो ओके मदद किहा, तो उहे तुहिन सिखाए रहू अम्मा। तो हम देखे इनके पीछे बहुत मजबूरी रहा, बहुत इनके मदद करे ताई लिया लाए। हाँ बेटवा, ये तो बढ़िया ही किहा। तो हम तोहका कहन रहे कि बेटवा गिरे के मुसीबत संभारे के चाही। तो हे अम्मा, कहतू ना बियाह कइ लेइत? अबहिन अम्मा बियाह नाय भवा, बियाह कइ ली अम्मा, तू आपन पतोह बनाइ ल्या। अरे बेटवा, उनके एक ठो बिटिया बाटे, ऐसे हम कैसे आपन पतोह बनाइ लेई? हे अम्मा, बिटिया बाटे त जान लिहू हमार बिटिया या, जैसे हमार बिटिया वैसे दूसरे के बिटिया, बिटिया तो बिटिया, हमरे बिटिया कहि के रहे अम्मा, जब हम बियाह कइ लेबै। उनके पीछे बहुत मजबूरी बा अम्मा, बहुत मजबूरी। उनके सास घरे मा से निकार देहे ब्या, तो हम नाहीं चाहत है कि यहर वहर दरे दरे ठोकर खाएं। ठीक बा बेटवा, कौनो बात नाहीं बाटे, अगर कहत है तो कइ ले, हम तोहार बियाह करवाई देब। ए, सुनत हऊ, हमारे अम्मा कहत हैं कि बियाह कइ ले, आपन पतोह तुहका बनाई लेइहैं, का तुहका मंजूर बा? कुल होइ सकत है साहेब, लेकिन बियाह नाहीं हम कइ सकित। हम अपने पति से बहुत प्यार करीत, बहुत प्यार। भले से हमसे दूर चला गएन, लेकिन वे हमरे दिल से दूर नाहीं गा हैं। देखा, हम तोहसे गलत नाहीं कहत हई, हम ई सोचत हई कि अगर तू बियाह कइ लेबू ना, तोहका हम रानी बनाए के राखब, रानी। और जवन तहार पति तोहका प्यार देत रहा, उहइ प्यार हम देब, जानू। कौनो अगर हमरे प्यार में कमी पाऊ तो कहू कि तू हमरे साथे धोखा किहे हया। देखत हऊ, हमारे अम्मा खुदे मान गइन, कहती हैं, "कइ ला बेटवा।" का करी भगवान, कौन परीक्षा हमार लेत हया? कहाँ से रास्ता मिल गएन हम्मे? कहेन चला तोहका कामे पे लगाए लेब, तो को लाइके हम्मे फंसाए देहन। कहत हन बियाह करा। अब हम का करी? अगर हम नहिकार देइत है तो फिर कहाँ जाई? और करीत है तो हम अपने पति के साथे धोखा देबै। का करी भगवान, कुछ रास्ता देखावा। ए के है अम्मा? ए केका लइके भैया आए हैं? ई तोहरे भौजी के लइके आए हैं बिट्टी। अब इनहीं साथे बियाह करिहें, इनहीं तहार भौजी बनिहें। हे भौजी, हे भौजी, अब हमार घर बहुत नीक लागे, अब तू आई गया हऊ। हमें लागत बा, हमें लागत बा, अगर हम इनका अपनाई लेब तो हम बहुत खुश रहबै। हमरे लड़कियों के अच्छे से पालन पोषण होई जाए। ठीक बाटे साहब जी, ठीक बा, हम तोहरे साथे बियाह करे ताई राजी हई। हे अम्मा, मान गइन हमरे साथे बियाह करे ताईन। तो का ले आई के हियाँ खड़ा है, जा, जा घरे में ले आई के। ए दुलहिन, तू तंचौ ना डेराऊ, तंचौ ना। हमरे घरे में तोहका केहू ना कुछ बोले, बहुत प्यार तोहसे सब करे। हाँ भौजी, बहुत प्यार सब तोहसे करे। कहा बाय ना, जब जेके सहारा छिन जात है तो ओके सहारा भगवान देत हैं। ये हमरे बनवारी के रूप में भगवान हम्मे मिलेन हैं, भगवान, ये हमार सहारा भगवान बनेन हैं आई के। 10 दिन के बाद। हे अम्मा, हे अम्मा, खूब निक लागत बा, खूब निक यही। हाँ बिटिया, अब यह आपन घरे आ, यह आपन घर समझू, उ तहार दादी हईन, उ तहार बुआ हईन। हे भौजी, हे भौजी, चला अब थोड़ी देर हमरे साथे खेली जाए। लूडो खेलब भौजी, चला खेली जाए। हे बिट्टी, हम नाहीं जानित लूडो वूडो खेले, का जनी कैसे खेली जात है। हे बुआ, हे बुआ, हम तोरे साथे खेलब, चला। अबहिन हमरे अम्मा नाहीं देखाती हैं। हे दुलहिन, सब यहीं बाटे, कोमली कहाँ गई बिट्टी के लियाई के? हे सासू अम्मा, चला बैठा, तनकी तोहरे गोड़वा में तेल लगाई देई। नाहीं, नाहीं दुलहिन, वहीन हम थकी वकी नाहीं है, तेल ओल लगइबू। जा, जा तू आराम कइला। हमार पतोह एतना मानत है, एतना मानत है, भले एक लड़किया के महतारी या, लेकिन जवन प्यार हमार ई पतोह दई देत बिया, उ प्यार हम कहियो न पाइत। हम दूसर बियाह कई के बहुत बढ़िया किहे, बहुत बढ़िया। हे सासू अम्मा, जा तू आराम कइले। हम सोचत रहे नहीं कि आई जाते एक जने, तो उनका लिया के चली जाइत सासू अम्मा, जहाँ हमार पहले बियाहवा भय रहा है, देखि आइत तनकी बूढ़ा उढ़ा कैसे हैं। भले से सासू अम्मा हम्मे निकार देहे रहिन, लेकिन तनकी देखि आई, जियरा लाग बा। जा काहे ना दुलहिन, जा, जा चली जा, घूम टहरी आवा। जात ही हम पठाई थे बेटउआ का। हमरो जियरा लाग बाटे, तनकी चली जाई, घूम टहर के चली आई। का मालकिन, का बलवाऊ है? हे जी, कहत रहेन है कि जहाँ हमार पहले बियाहवा भय रहा है, चलते तनकी घुमाए लौते। अरे हमार देवरनिया हमें बहुत मानत रही है जाने, तनकी मोह लाग रहा है, देखि आइत। वैसे देखी बूढ़ा उढ़ा के का हाल बा। चला घुमाए लाइब। अच्छा पट से तैयार होई के आवा। ये कब से गा हईन, अबहिन आइन ना? चला जी, आई गए तैयार होई के। हे दुलहिन, जल्दी जल्दी कइला खेतवा कमवा तो। हे जी, हे जी, ये हईन, ये हमरे छोटकव, ये हमरे छोटकव हईन, ये हईन बूढ़ा जवन बैठी हईन। तो जा तू बोला, अब हम का बोलब, हम्मे चिन्हबे जनबे न करिहें। गोड़ छुअत हई बूढ़ा। आय, ई के? तो जैसे लागत बा हमार मोटकी पतोहिया या। आई तो बहुत ठाट बाट से सजी बजी आवत बिया। हे जिज्जी, भले आइ जाओ जिज्जी, भले आइ जाओ। बहुत तहार याद आवत रहा जिज्जी, बहुत। सोवत जागत हरदम याद करत रहे, कही का जनी हमार जिज्जी कहूँ मर बिलाई गइन, कहाँ चली गइन। नाही बहिनी, मर बिलाए त गए होइत, लेकिन एनहीं मिल गएन हम्मे। जान ल, बहुत आजादी देहन, बहुत। हमसे बियाह कई के बहुत आजादी देहन। इनके एक ठो बहिन बाटिन और महतारी, इतना प्यार करत हिन बहिनी ना, हम्मे एकदम हाथे पर रखे रहत हिन। हे दुलहिन, अब आज से अपने घरे रहू, अब ना जाऊ दुलहिन। अरे हम बहुत गलती किहे तोहका घरे में से निकार के, लेकिन अब तोहका हम बहुत मानब दुलहिन, अब ना जाऊ। ए सासू अम्मा, उ दिन बहुत दूर चला गया जब हम तहार पतोह रहे है, तू हमार सासु रहू है। अब हमार सास केहू और होई गए, हम केहू और के पतोह होई गए। जे हमें जान से ज्यादा मानत है, हम ओका छोड़ के तोहरे घरे रहब? ई ना होइ सकत सासू अम्मा, ई तो हम मिले आए रहन, मिल लेहन, अब जात हई। ई वीडियो कैसे लाग भैया बहनी लोग, कमेंट करके जरूर बताया। अब अगर वीडियो अच्छी लाग हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करब ना भूला। धन्यवाद।